हम सुने हैं बनवारी बेटवा के बियाह कइ दिहे बाटू, कतौ हमरे पतोहिया खान तोरो पतोहिया त नाई बाटे? अरे नाही बहिनी, हमार पतोहिया बहुत अच्छी बाटे, बहुत नीक बाटे, बहुत काम बूत करत है। जौन कहे तौन नहकारत नाही, दौड़ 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 फटाफट सारा काम कइ डावत ही। खाली हम खाइत है आ खटिया पर बैठी रहित है। हमरे पतोहिया सब काम कइ डावत ही, हमका अड़वे के नाई होत है। जौन कुछ पड़ा रहे फटाफट अपने कइ लेत ही। हमका एक दाईं अड़उबे ना कहती कि सासू अम्मा तू ई कइ लिया, ऊ कइ लिया। अरे बनवारी की अम्मा, तब तो ठीक बाटे, तू अपने पतोहिया के अउते मान एकदम शासन में रखे बाटू। हमार पतोहिया तनी के ढील डाल दिन, कैसे अपने मन का भई बाटे। आ दू दू लड़कियां तीन तीन ठिमा है, सब हमहिन का देखे के परत है उनका। वो कुछ करबे नहीं करते, आ कुछ बोल दिया तो उल्ट के हमहिन का बरबराई लागत है। अरे बहिनी, हम अपने पतोहियन के कौनो शासन वासन ना लगाए बाटे, खाली अपने पतोहियन के बखान करी थे बस सबके आगे। अपने खुशी के मारे सारी टहल कई जावत ही पतोहिए हमार, और हम केहू के शासन वासन ना लगाए बाटे। हम तो कहत बाटे, जैसे हम अपने पतोहियन के बखानत रहे सबके आगे, वैसे तुहू करा करा। देखा तहार पतोहिया तहार कहा करई लागे। सही में कहत यह बनवारी की अम्मा। अच्छा बहिनी, तोका हमरे ऊपर विश्वास नाई बाटे। रुका, हम देखावत बाटे कैसन पतोहियन से काम करावा जात है। पतोहिया रे, ए पतोहिया, तनी के पकौड़ी चाय बना ले, तोरे काकी आई हैं। ठीक है सासू अम्मा, तनी के झाड़ू लगावत है, झाड़ू लगा ली तो ले आई बना के चाय पकौड़ी। अरे बनवारी की अम्मा, हम ना जानत रहे तू इतना दिमागदार बाटू, नहीं पहले तोरे लगे आइए, हम पूछ लेवे तो कैसे अपने पतोहियन से काम करावत तू इतना प्यार से। अरे बहिनी, एमा कौन दिमाग वाली बात बाटे? अब झगड़ा लड़ाई करे, काम तो करिहे ना पतोहिए। ऐसी बढ़िया चार दाईं बखान दी थे दिन भर में, जौन टहली जाते कई जावत ही अपने खुशी के मारा। हमका करा इनका ना होत, खाली खटिया बैठ के हुकुम डोलावत रही थे कि ई काम परा बाटे कई डावा, ऊ काम परा बाटे कई डावा, अपने खुशी खुशी सब कई जावत ही। ले सासू अम्मा, ले आई बाटे चाय पकौड़ी बनाई के। देखू बहिनी, देखू हमार पतोहियो केतना काम करत ही। खाली एक ही दाईं कहे कि पतोहियो चाय पकौड़ी बनाई ले आवा, तोहरे काकी आई हैं, तुरंते हमार पतोहियो बनाई के ले आई। लो पतोहियो, लो ई खटिया पर धर दिया चाय पकौड़िया। ठीक है सासू अम्मा। हमार सासू अम्मा कितना अच्छी बाटे, कितना हमका मया थी। देखा सबके आगे हमार सबके बखाने करत रहती, और सब देखा अपने पतोह के बुराई करत रहती, कहती पतोहिया हमार खराब बाटे। लेकिन हम तो कहित हमार सासू अम्मा बहुत ही अच्छी बाटिन, बहुत ही अच्छी बाटिन, सबके आगे हमेशा बखाने करत रहती। अरे पतोहियो, कुछ कपड़ा हमार गंदा रहने, जा तू धोए डाउ तू, अब अपना सबके धोए लिया तू, ऐसे धोए के झुराए के प्रेस कर डाउ तू, प्रेस करके धई दिया तू। अम्मा हमार, मलकिन हमार, दुनो जने से कितना पटरी खात, कितना अम्मा हमार बखान करत ही मलकिन के। देख के बहुत ही अच्छा लगा कि अम्मा हमार, मलकिन हमार मिल के रहत ही हंसी खुशी घरे में। कितना अच्छी हमार सासू अम्मा बाटे, कितना हमका मया थी, कितना सबके आगे बखानत रहत ही कि हमार पतोहिया बहुत ही अच्छी बा, बहुत ही अच्छी बाटे, बहुत काम करत है। सब कहिया हमार रसोइया खराब बाटे। देखा हमार सासू अम्मा कितना अच्छी बाटे। ले गौ माता, तोरे खातिर रोटी लाई बाटे, ले खाई लिया। अरे गौ माता, अब हम आइए बाटे, हमहिन तहार देखभाल करबे, तोका चारा पानी रोटी दाना खवबे, तो ले खाई लिया, रोटी लाई बाटे। चल गौ माता, रोटी रोटी खाई ली, चलिए बर्तन परा है, बर्तन मांज लेई। मेरे मायके पाँच गो संदेश, पिया के घरे प्यारा लगे। अरे बहिनी, गौनाई तो बहुत बढ़िया गायो। के के मेहरारू हो बनवारी के? अरे बहिनी, तू के हो? हम तो तोका चिन्हत नाई बाटे। अरे तू हमका ना चिन्हत बाटे, हम तोका चिन्हत बाटे। जौन बूढ़ा तोरे खिया जाए के बैठी बाटी, उन्हीं के पतोह होई हमहू। अच्छा बहिनी, हम ना चिन्ह पाए। अच्छा, जौन काकी हमरे सासू अम्मा के साथ बैठ के बतलात बाटी दुआरवा पे? हाँ, वही बुढ़ंचा के पतोह आई ही हम। अरे बहिनी, ई का अपने सासू अम्मा कहती बाटू? और का कहबे उनका बुढ़ंचा का? न कौनो काम करिहे, न बूत करिहे। तो का उनका बुढ़ंचा न कहब, सासू अम्मा कहबे? हमार सासू अम्मा तो कितना हमका मया थी, बहुत मया थी सासू अम्मा हमार। जहन के आगे देखा, उन्हीं के आगे हमार बखान करती, हमार पतोहिया ई करत, हमार पतोहिया ऊ करत, हमार पतोहिया ऊ करत। हमरे सासू अम्मा खान केहू के सासू अम्मा ना है, हमार सासू अम्मा बहुत मया थी हमका। हाँ? बहुत मया थी तोरे सासू अम्मा। एक दिन देखो कितना मया थी। अब वही आए, कहीं एक आध साल बीते तो दिया। जैसे हमार बूढ़ा बाटी, वैसे तोहरो बूढ़ा बाटी। और इतना खपरा में नहान बाटी दोनों जनी। जैसे हमार बूढ़ा बाटी, वैसे तोहरो बूढ़ा बाटी। खाली काम करावे के ताई सबके आगे तोहर बखान करत जात ही। जना काम करे। नाही, हमार सासू अम्मा बहुत मया थी, बहुत मया थी हमका सबका। अब हमका जौन बतावे के रहन, हम बताइ दीन तोका। एक दिन अपना अगवा देख लेउ तोहार सासू अम्मा केतना मया थी तोका। सबेरे से काम करत करत, करत करत थकाई लागी जात है। एक तो अकेले रहे तो कइ लेत है, जब से हमरे पेट में लड़िका आए 4 महीना के, तब से हमरे बहुत थकाई लागत है, काम नाई कइ पाइत। गाय के चारा पानी, घरहू के खाना पीना, कपड़ा लत्ता, दुआर मुहार, सब हमरे में जिम्मे रहत है। थकाई लागी जात है काम करत करत। का भा मलकिन, बहुत परेशान लागत बाटू। अरे अब का बताई, दुआर बहारत बहारत नूरे नूरे थकाई लाग जात है। अब अकेले जीव रहन तो सब टहल कई जावत रहे, नाहीं जनात रहन। अब जब से 4 महीना के लड़का पेट में है तब से हमसे उतनी टहल नाहीं हो पावती बाटे। ई खातिर सोचे तनी के सोहता ले तो फिर बहारी। अरे तो मलकिन, अम्मा बैठिन तो रहत ही, अम्मा कह देवा करा कुछ काम कराई लेवा करें तोरे साथे साथे। हे जी, अब अम्मा का हम कैसे न अढ़ाई सकी थे कामे बारे, अब हमसे जौन होत तौन हम कह ली थे, अब कभो नहीं अढ़ाई उनका कामे बारे, तो अब कैसे उनका हम कामे बारे अढ़ाई देई? पतोहियऊ, ए पतोहियऊ। अरे सासू अम्मा, दुआर बहारत बाटे, आवत ही। अरे पतोहियऊ, बन गवा खानवा? भूख लाग रही, सोचत रहे बन गवा हो, जाई खाई ली। नाही सासू अम्मा, अब सुबह से उठे कामे करत बाटे, अब दुआर बहारत रहे, बहार के तो जात बाटे खाना बनावे, बना ले तो गोहराउब तो खाई बारे। कहत ही अम्मा, मलकिन के 4 महीने के लड़किया बाटे, तो करत करत काम थक जात ही। थोड़ा बहुत तुहू साथे साथे काम कराई लेवा करा मलकिन के, जल्दी हो जावा करे। हाँ? अरे माई बाप रे बापा, हमरे बस का नाहीं बाटे टहल वहल करे का। अब तो जब से पतोहियो आई हमरे, तब से एनही से टहल करावत बाटे हम। एक तो टहल नाहीं करीत हम, तो टहल के आदते छूट गए बाटे। अब चलब सहुरिया ही निभाउब, टहल बूत करबै। हाँ, हमरे बस का नाहीं बाटे सहुरिया ओरिया निभाउब, टहल बूत करबै। चलते ही पतोहियो को कह देबै, जाली जाए अपने नैहरे, जब होए हवाई जाए तो चली आऊ। अपन अकेले रहबै, एक रोटी पोए खाई लेबै। और हमरे बस का नाहीं बाटे, चलब सहुरिया ही निभाउब, बनाउब खवाउब, घरहू बनाहू करबै। अरे पतोहियो कहत ही, न होए चली जा तू अपने नैहरे, और हुआँ ही होए हवाई जात अच्छे से, और हुआँ तोरे सब रहबो हन देखभाल करे खातिर। जब होए हवाई जात है अच्छे अच्छे, तो अपन चली जाओ तू एक आध महीना बाद। अरे सासू अम्मा, हम तो तोसी कहवाइए रहे कि चली जाई अपने नैहरे, हुआँ हमार भैया भौजी अम्मा बप्पा सब बाटे, सब हमारा कई देते निके निके निभा जाए तो हम चली जाए 2 महीना बाद घरे। अब का बताई सासू अम्मा, देख तुम्हारा हम तोसी कहबे नाई भाई। अरे मलकिन सही कहती बाटू, हुआँ सासो रानी बाटी, ससुरो जी यहाँ, सरहजी जी यहाँ, सारो जी यहाँ, सढ़ुआइनी वहाँ, अब जौन चीज रहे अपन देखिए ताकिहैं, अहियाँ के देखे ताके वाला बाटे। अब अच्छे अच्छे से निभाई जाए, फिर 1-2 महीना बाद चली जाऊ घरे। चलो ठीक बा, फिर चलते हम तैयार हो, ले चला हमका छोड़ आवा। अरे बनवारी क माई, बहुत बढ़िया उपाय बताऊ हो वही दिन हमका। अरे बनवारी क माई, पतोहिया तो बखान बेटवा भा बाटे। सबके आगे पतोहिया एकदम लड्डू हो जाती, लड्डू। जौन न करेगा उहो कमवा कई डावत ही हंसी हंसी खुशी खुशी, कुछ बोलाई का नाई होत है फिर। अरे बहिनी, पतोहिया कहाँ रहे हमार? पतोहिया हमारे घर में बाटे, अपन लड़किया वड़किया पहुड़ा के काम बूत करत बाटी। अच्छा बनवारी क माई, अपने पतोहिया के सौरी उरी निभाऊ कि नाही? अरे बहिनी, हम कौन सौरी निभाहब? अब जानती नहीं हमरे बस का नाई बाटे सौरी उरी निभाहब। एक तो आदत छूट गया बा काम करे के, भेज दीन उनके नैहरे, वहीं गई ही अपन सौरी उरी निभाई ही। अब जब होई गवा, एक आध महीना होई गवा तो फिर आई ही। अब अपन काम बूत करत ही, अब हम अपन अकेले रहे रोटी बनाए खा लेते, के इतना काम करे? पतोहियऊ, ए पतोहियऊ। का बा सासू अम्मा? अरे पतोहियऊ, तोहरे काकी कहती बाटी, ढेर दिन होई गवा चाय पकौड़ी खाए, तनी के चाय पकौड़ी बनाई ले तू। अब सासू अम्मा से कैसे हम कही कि जब से हमारा लड़का भवा, तब से हमारे अंदर अंदर कमजोरी पकड़ लेहे बाटे। अब उतनी टहल हमसे नाई होते, लेकिन का करी, सासू अम्मा इतना अच्छी बाटे कि हम कौनो बतिया का नहकारी नाई पाइत। अरे सासू अम्मा, ले ननकाई का ले लिया, तो हम जाते बना ले आए थे चाय पकौड़ी। अरे पतोहियऊ, अब हियाँ पहुड़ाबू तो लड़के का मच्छर वच्छर कटिहैं, लेहे जा वही घरे में पहुड़ाई दियो, तो बनाई लियो चाय पकौड़ी। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटू, हियाँ पहुड़ाऊ तो मच्छर वच्छर लगिहैं। अच्छा ठीक है, ले जात बाटे, घर में पहुड़ाई देबे, तो फिर चाय पकौड़ी बनाई के ले आवत बाटे। अब सुबेरे से उठी बाटे, लड़के रोए, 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 सारी टहल करे, अब तनी के छुट्टी पाए, हम कहे जाई, आराम करी, अपन लड़के खिला ली, लड़के खिलावे के टाइम ना मिले, टहल के आगे, तनी के छुट्टी पाए तो अब जाई, चाय पकौड़ी बनाई हम अपन लड़के रोए के। हमरे ससुर अम्मा कुछ ना जानत है, ई बताओ हम लड़के ले ले कैसे चाय पकौड़ी बनउबे? कहे सासू अम्मा, ले लिया लड़के, हाँ, बना लाई चाय पकौड़िया, अही ले जा घर में। बतावा रोवत बाटे लड़के हमार, कैसे हम पहुड़ाई के हम चाय पकौड़ी बनाई? अब तो धुआं होत बाटे, अब हमरे लड़के के लागत होए आँखी में। सासू अम्मा ना सोचती कि अब पहले के बात दूसर रही, तब लड़के बच्चा ना रहन, जौन कहत रही कई जावत रहे। अब हमारे एक नान भरे का लड़के बाटे, तब ओकर लेहे लेहे कैसे काम बूत करी हम? अब तो अंदर से हमरे इतना कमजोरी हो गया है, जब से हमारा लड़के भवा, कुछ कहा के नहीं, कोनो टहल कई नहीं पावत बाटे। अरे मालकिन, ई का करत बाटू तू? नान भरे के लड़किया के लइके यही धुआं में बैठी बाटू पकौड़ी छाने, वो चूल्हा पे। अरे मालकिन, ऊपर से चटनी पीसती है, पकौड़ी बनवाती बाटू, आ नान भरे के लड़किया ही धुआं मा रोवत बाटे। अब कुछ होइ जाए तो का होए? ऐसे बढ़िया अम्मा का दइ दिहे होतू, ओनही ले रहती कुछ देरिया। अरे जी, हम सासू अम्मा कहे ननकई का लइ लिया, हम जाई बनाई लाई चहिया पकौड़िया, लेकिन सासू अम्मा कहीं लिहे जाओ, घर में पहुड़ाई दिया, हियाँ मच्छर कटिहैं। अब पहुड़ाई तो रोवत रहने, तब का करी, यही खातिर लिहे लिहे बनावत ही चाय पकौड़ी। अरे मलकिन, जब लड़किया रोवत रहन है, तो जरूरी रहन चाय पकौड़ी बनवाई का? रहा दे तो चाय पकौड़ी बनवाई का। अरे जी, उन्हीं बगलिया वाली काकी आई रही, तो वे सासू अम्मा कहीं जा चाय पकौड़ी बनाई ले आवा, तो अब कहूँ नहकारे नाई बाटे कामे बरते, ई खातिर हम कहे ला बनाए के दे आई चहिया पकौड़िया। अच्छा रुको मलकिन, हम अम्मा से बात कइके आवत बाटे। जानू बहिनी, हमरे पतोहियउ के 4 महीना का लड़िका रहन है। हमरे बनवारी बेटवा कहन कि ना होए अम्मा, मलकिन साथे साथे तुहू कमवा कराई लेवा करा। तो हमहू अपना दिमाग लगाए, हम कहे ना होए बनवारी बेटवा, मलकिन का अपने नैजा नैहरे का आवा। अब उनके बप्पा अम्मा हैं, उनके सार हैं, उनके सरहा जी हैं, अब बहिन हैं, हुआँ अच्छे से अपन होए हवाई जाए, तो 1-1.5 महीना बाद चली अइहैं। अरे बनवारी के माई, हमरे पतोहिया के तीन-तीन लड़िका भाने, हमही उनका हगाव शौचाव सब करब, हमही करी थे, हमरे पतोहिया तो छूबे ना करते, खाली पैदा कइके बहाइ दी सब। अरे बनवारी के माई, हम जान गए तू बहुत दिमागदार बाटू, कैसे पतोहू से काम करावे के चाही, तोसी सीखे मनई। अगर हमका पहिले पता होता कि तू इतना दिमागदार बाटू, तो हम पहिले तोहरे लगा आई गए होइत। जानू बहिनी, पतोहियन के ढेर के खोपड़ी पर ना चढ़ावे के चाही। पतोहियन के सबके आगे बखान करत रहा। देखा पतोहिया फटाफट काम करत रहत ही। देखा हमरे पतोहियो के अब लड़िको होइया बाटे, तब जौन कही तो नहकारती नहीं, खाली जेकरे आगे नहीं वही के आगे बखान करत रही तो बस खाली। वाह अम्मा वाह, आज अपने काने सुने न होई तो हमका विश्वास न करतई। हम तो सोचत रहे सबके आगे अम्मा हमार कितना मलकिन का मया थी, तू तो खाली बखान करत हू सबके आगे काम करावे के ताई। अब तहर बात हम समझ गए। अरे मोरी माई रे माई, बाप रे बापा, ई बनवारी बेटवा हमरे कहाँ खड़ा होके सुनत रहन हमारा बतिया। हम तो सोचत रहे हमारे अम्मा सबसे सही बाटी, अब मलकिन का हमरे कितना मया थी, अब मलकिन हमरे अम्मा का कितना मया थी, लेकिन हमारी गलतफहमी रही ही कि सोचत रहे कि अम्मा हमारे मलकिन का कितना मया थी। सही कहा थी माने कि सास कबो महतारी नाहीं बन सकती। अब 1 मिनट ये घर में हम ना रहबे, लेके जात बाटे अपन लड़किया बच्चा हियाँ से। अरे बनवारी बेटवा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, माफ कइ दिया हमका, अब ऐसे गलती कबो न करबई हम। अरे सासू अम्मा, काकी के पतोहियो हमसे कहत रही कि तोहार सासू अम्मा नीक नाई बाटी, लेकिन हम कहे नाही, सासू अम्मा हमारे बहुत अच्छी बाटी, बहुत हमका मया थी, बहुत बखान करत थी सबके आगे सासू अम्मा हमारे। लेकिन हम ना जानत रहे सासू अम्मा कि तू काम करावे के ताई हमका सबके आगे बखाना तू खाली। अरे मलकिन, चला अब हियाँ से, अब एको मिनट हम ये घरे में ना रहबे। हम अपन लड़के मेहरारू लेके जात बाटे, बनवाई खाए अकेला ही अपन। हाँ जी, हमरो ना रहे के मन कहत बा घरे में, चला हियाँ से। अरे बनवारी बेटवा, हम तोहार गोड़ धरे, हमका माफ कइ दिया। अब आज के बाद कबो ऐसा गलती न करबे बेटवा, जिन जा घर छोड़ के। अरे अम्मा, तू जौन गलती करे है ना, ओकरे खातिर हम कबो ना तोका माफ कर सकित। हम तो सोचत रहे हमरे मलकिन का कितना मयात हूँ, लेकिन हम ना जानत रहे कि तू खाली मनई के आगे बखान करत हू, मयातू नाही। लेकिन आज हम अपने काने न सुने होइत ना, तो कबो सच्चाई के पता न लागत कि हमारी अम्मा कैसन बाटी।